आती है, केउ उठाए तो पहिले। हाँ, हाँ, डेली मुन्नी बोलतिया हो? हम मौसी बोली तोहार। हाँ, सैदपुर वाली। अरे ढेली न कही तू का, अरे हम जानित है बच्चा, तोहार नाव पूजा है। हाँ, मुला नान भरे के रहू तब से तू का हगायन शौचायन। हाँ, ढेला यस ढनक जात रहू तबही सबे तू का ढेली ढेली गोहरावत है। हाँ, एमा बुरा ना मानो बच्चा तू। हाँ, बिल्कुल बुरा ना मानो। और बिटिया सुनो, हाँ, हम तोहरे ब्याहे खातिर जौन है पौपूजी के ताई हम टंकी ले लिए हन, ओ एक धोती लिए हन। हाँ, बड़ी गंभीर धोती है, यस नहीं ना? हाँ, मालिक हमार लाए हैं, तोहार मौसिया, उनके परसिन तू जनबे करत हो। हाँ, बहुत बढ़िया परसिन कइ के लाए हैं। हाँ, हम तो आज ले अपने मालिके के परसिन के कपड़ा पहिरे हैं। और का, तो जौन है वो ले लिए हन, और उनसे अपनी अम्मा से बताए दिहो, हाँ, कि सैदपुर वाली मौसी जौन है वो पायलो ले लिए हैं। हाँ, तो अब वो पायल ना लेइहैं और कुछ दूसर ले लेइहैं। हाँ, हम बाकी सबका बताए दिए हन, हाँ, कि पायल जौन है वो हम ले लिए हन। हाँ बिटिया। अरे तू खीस बहुत निपोरत हो। हाँ, जब देखो तब खी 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 खी। ई नहीं नीक लागत। मुन्नी, अब तोहार बियाह हुअत है चार रोज मा, हैं? अब जौन है थोड़ा गंभीर रहब सीख लियो। और एक बात सुनो, कि जौन है बियाहे मा जो बिदा हुए लागियो, वह जून रोयू जरूर। हाँ, ई ना हुए कि जौन है खीस निपोरे लागो। नाही, अबहीं हमरे जौन है यहरी एक बिटियवा के बियाह भा है, उ जौन है रोबे नहीं भय। हाँ, दुई चार आँस गिराए दिहिस बस। और का, मनई थूकत है बच्चा बाद मा। हाँ, जौन उनका सबही गाँव भय जो है कहिस कि बताओ, ससुरे जाए के ताई आग लागी है, रोबे नहीं भई। हाँ, तो यस ना किहो बच्चा तू कि नाक कटाए दियो। हाँ, तो आपन ई समझो कि तोहार जौन मौसी हैं, हाँ, हम तो हमार रोब जौन है, वो पूरे गाँव भरे मशहूर रहा। और का, हम अपने बियाहे मा जौन खान रोए रहे ना, आजो ले सबही याद करत है कि कौनो बिटिया बिदा भय रही। हाँ, कि तो हम, ओ कि तो जौन है, वो अमानीगंज वाली जौन है तोहार मौसी, हम दुई जने बहुत बढ़िया से रोए रहे। हाँ, तो यस नहीं हुअत बच्चा, यस आस नहीं आवत। तू का जौन है सीखे के परे। हाँ, जैसे तू बहुत हंसत हो, हाँ, जरूरत से ज्यादा, तो तू का सीखे के परे बच्चा। तो ये काम करा करो, दोपहरे जौन है जो सबही सोए जाए, तू आपन निकर जावा करो। हाँ, ओ वारी मढ़ई तरे चली जावा करो। ओ हुआँ चाहे थूनी पकड़ पकड़, चाहे खूंटा पकड़ लियो, हाँ, ओ कौनो जो नीमी वाला पेड़ है वही पकड़ लियो, कौनो खंभा पकड़ लियो, ओका पकड़ पकड़ तू जौन है सीखो रो। हाँ, बहुत जरूरी है। अब हम कस के रोए रहेन, हम तुका बताए दी दिया है। हाँ, उका वैसेन जाए जाए जौन है, हाँ, अढ़वा करो हुआँ, हाँ, ऐसेन करा करो। तो देखो मुन्नी, यस कहे जो बिदा होयू, हाँ, हमका तो बहिनो याद आ जात है अपन बिदाई, हमरे तो आजू आस आ जात। हाँ बच्चा, तुहू सीख ली। तो यस कहियो। अरे मोरी अम्मा, कौने कोठरी मा झोंक्यो? अरे मोरे बापा, हम ना जाबे। अरे मोरे बिरना, हम काने आयो, हाली हाली आयो। अरे मोर माई, अब तू की का गरियई हो? अरे मोर चाचा, अब तू का पनिया के पूछे? आज ले हमरे यस भरा। हाँ, हमहू बहुत सीखे रहेन, यस नाही ना। हाँ, बियाहे से जौन है, 6-7 महीना पहिले से हम सीखब शुरू कर दिहन। तो तुहू बच्चा ऐसे सीखब जाओ। हाँ, नाक न कटायु अपने मौसी के। हाँ, सबही कहे इनकी मौसी इतना बढ़िया रोई रही, ये रोबे नहीं भई। हाँ, गाँव देश देखत है, अउ का देखत है कि बेटिया अपनी महतारी बाप से कितना मुहात है। हाँ, यस तो नाही कि जौन है बस दुल्हा के सपन देखत हुए। और का, तो रोए रहो बच्चा, ठीक है, ऐसे रोए जाओ। हाँ, और जो एक बात और सुनो, जो जौन है, जो तू रोब सीखो, और तबो तोहार आस ना आवे, तो एक काम करो, विक्स हुअत है, विक्सिया लिए रहो। हाँ, वो जौन है, चुप्पे से विक्स आँखी लगे लगाए लियो, तो आस जौन है, भर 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 गिरे। हाँ, ऐसन करियो। हाँ, भोला मऊ वाली रोवे में तो बहुत तेज रही, मुला उनके आस ना आवे। हाँ, बाकी तो अड़वत रही बहुत नीक। तो वह ऐसे करे रही, विक्सिया लगाए लिए रही, विक्स लगाए लिहो आँखी में, भर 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 रोइहो। और जोर जोर रोयो। हाँ, मनई सुने। और जे जे तुका देखाए परत जाए, हाँ, गाँव के जौन है, और भतीज तोहार जे देखे, वही पकड़ पकड़ रोयो मुन्नी। हाँ, आसानी से ना जायु, यस नहीं कि जाओ लप से जौन है, गाड़ी घोड़ा सजा धरा है तो लाओ बैठ जाई। हाँ, आजकल के बिटियन के नाईं ना किहो कि बाय मम्मी, बाय पापा। हाँ, यस ना किहो मुन्नी। तो रोए रहो, ठीक है। चलो अच्छा, फिर धरित है। हाँ, जाई कुछ टहल पानी करी, और तुहू जौन है आजे जाओ, आजे सीखब शुरू करो। ठीक है मुन्नी, और अम्मा से अपनी जरूर बताए दिहो, हाँ, कि मौसी जौन है पायल ले चुकी हैं, तो अब पायल कोऊ न लेई। ठीक है, धरो बच्ची, धरो, काटो। हाँ।